अम्मा, आओ जल्दी टिफिनिया लइके, लेट होत बा ऑफिस जाए के लिए। हाँ भैया, आई गए टिफिन लइके तोहरे दुनो जन का। तो हमार दुनो लाल, लियो या आपन आपन एक एक टिफिन ले लियो। अच्छा अम्मा, तो आपन ख्याल रखो, हमरे सब आइत है शाम का। हाँ, हाँ बेटवा आयो, लेकिन सुनो, टिफिन पूरा खाए का आयो, तोहरे दुनो जन के मनपसंद के बनाए है ई टिफिन, आलू का पराठा और टमाटर का चटनी और दही कुल रख दिए है, खाए लियो। ठीक है अम्मा। काकी नमस्ते। जुग जुग जियो बेटवा, जुग जुग जियो। अरे चेरुआ क अम्मा, अपना कब आइ गए, नाहीं जान पायन। अरे दीदी, अपने बेटवन के ऊपर जब प्यार लुटावत रह्यू ना, तबे हम आयन है देखेन है। कुछ बोलेन नाहीं, हम कहन कि अब बेटवे जाथिन काम पे तो का हम टोकी, अपन जौन बोलवे बतुआए वो बतुआए लो, तबे हम आवाज देई। अच्छा काकी, तब अम्मा से बात विचार करो, हमरे सबके लेट होत बा, हम चलित है। हाँ, हाँ बाबू जाओ। ए दीदी, सबके लड़के बच्चे देखेन, लेकिन तोहरे बेटवन के तरे तरे बड़ा लायकदार तोहर दुनो बेटवे हईन। हाँ, समझदार, होशियार और सुंदर भी हईन कुल दुनो बेटवे तोहार। हाँ हो चेरू के अम्मा, बेटवे हमार लायकदार तो हइये हईन। हाँ, लायकदार के साथे साथे ना संस्कारी भी हईन, संस्कारी। हमें बड़ा मानत जानत हिन हमार दुनो बेटवे, अपन जान निछावर करत हिन अपने महतारी के ऊपर। हाँ दीदी, बेटवे तो तोहार तुहें बहुत मनते मोहात हिन, लेकिन तोहरो कुछ फर्ज बनत है कि नाहीं? हाँ, अपने बेटवन के लिए कुछ करे धरे का है। ए चेरू के अम्मा, कौन ऐसन हम फर्ज नाहीं पूरा किएन अपने बेटवन के लिए? हैं? अरे, बनाइत है, खियाइत है अपने हाथे, माजित है, धोइत है, उनके लोग के कपड़ा लत्ता धोइत है, कौन ऐसन फर्ज नाहीं बा जौन हम नाहीं पूरा किए है और नाहीं करत है? ए दीदी, उ कुल तो फर्ज पूरा करबे किहू, लेकिन एक ठो और फर्ज बाटे। लड़के तोहार बड़ा होई गए हैं, शादी ब्याह करे लायक होई गए हैं, शादी तो उहो फर्जवा पूरा करो। कहूँ बढ़िया लड़की उड़की मिलिस कि नाहीं मिलिस, और ना मिली हो तो हमें बताओ। हमरे नजर में तोहरे बेटवन के लायक ना दुई लड़की हैं, शादी ब्याह के भी फर्ज के पूरा करो, ब्याह शादी कइ दियो अपने बेटवन का। ब्याह शादी? नाहीं, नाहीं, हम अपने बेटवन के ब्याह शादी नाहीं करबै। हाँ, हमरे बेटवन के शादी ब्याह होइ जाई तो हमार प्यार और मोह माया कुल बाँट जाई, बाँट। हम बाँटब नाहीं अपने बेटवन के प्यार मोह। हाँ, नाहीं, नाहीं, हम ब्याह नाहीं करबै। दीदी, का कहत बाटू? करबू अपने दुनो बेटवन के बियाहवा? ए सुनो, चेरू के अम्मा, जौने हाथे गोड़े आए हो ना, उही हाथे गोड़े निकल जा अपने घरे, ठीक बाटे? बड़ी आए हमरे बेटवन के बियाह कराए वाली। नाहीं करावे के बाटे हमें अपने बेटवन के शादी बियाह। शादी बियाह कइके अपन प्यार मोह हम बाँट दिए का? मेहरारू आ जइहें तो हमार बेटवा हमार इज्जत करी? नाहीं करी ना, तेह नाते हम अपने बेटवन के बियाह शादी नाहीं कराइब। चली जाओ यहाँ से। अरे दीदी, ई कौन मेर सोच रखे हो आपन? मने अपने बेटवन के शादी बियाह नाहीं कराइबू? आछू कि नाहीं कि निकाली डंडा वंडा तब जाबो? पगलाए के बाटी पगलाए, मने देखो अपने स्वार्थ के आगे ही अपने बेटवन के कुंवारे रखी, उनके खुशी के बारे में सोचते नाहीं हैं। नोखे में खाली है बस इन्हीं के दुइ ठो बेटवन और केहू जैसे बेटवे नाहीं। क्यों इतना सोचे ना तो अपने बेटवा शादी के रड़ुए राखे जिंदगी भर। बाप रे दादा। जैसे हमार बेटवे आँखी में गड़त ही ना आँखी में, इनका हर दूसरिया तीसरिया आई के हमरे बेटवन पे नजर रखे रहत ही, नजर टोना लगावत ही। ले बप्पा तोहार काला चाय। लाओ बिटिया लाओ, तोहार महतारी कहाँ ही, नाहीं देखात ही? बप्पा, वो भैया लोग के टिफिन देवे बाहरवा गई हैं अम्मा, अउते होइहैं। दोबारा नजर आवे हमरे दुआरी पे, जैसे कुकुर खदिया जात है वैसे खदिया रहे ना चश्मा ही होकाए। आई गई बिटिया तोहार महतारी, न जानी केकरे ऊपर आग बबूला होई काए। का मलकिन, केकरे ऊपर इतना गुस्सान हो? वो जौन चेरुआ का महतरिया बाटी, आ रही हमरे बेटवन के बियाह के रिश्ता लेके, बेटवन के बियाह कराई दियो, फर्ज पूरा कइ दियो, आ रही हमें सिखावे, हमार का फर्ज बनत है, का नाहीं हमरे बेटवन के प्रति। अरे मत, मत ना भड़के वाली कौन बात बाटे? काकी सहिए तो कहा थी, दुनो भैया बियाह करे लायक होई गइन, तो फर्ज निभाओ ना, कहूँ लड़की उड़की देखाओ, भाभी लेके आओ, हमहू के तनी छुट्टी मिले, मार मार काम करावेलू हम्मे। मारा बप्पा उल्टी जाबो, नाहीं तो जाके अपन काम करो। तू हो चेरुआ क अम्मा वाली बात करत बाटियो, हट यहाँ से हमरे आँखी के सामने से। ये अम्मा पगलाए के बाटी, जब भैया लोग के बियाह के बात हुआ था तब ऐसे गुस्सा आ जाती, पता नहीं का हो। हमें का करे के बाटे, करे चाहे ना करे भैया लोग के बियाह, जाई हम अपन काम करी, नहीं तो ये अम्मा सही में हमें दो तीन तमाचा धई देई। अरे मलकिन शांत हो जा, शांत, गुस्सा नाहीं करे के चाही केहू के ऊपर। यहाँ आवा, बैठाओ। का बैठी? सुबेरे सुबेरे एकदम से दिमाग हमार खराब होई गए। अपन दिमाग ना खराब करो, दिमाग शांत करो, शांत। जौन भी जे कुछ बोलत है ना, सहिए बोलत है। अरे बेटवे बियाहे लायक होई गहिन तो बियाह नाहीं करबू, हैं? मने इतना तू बेटवे के मोह में पड़ गई हो कि बेटवन के बियाह नाहीं करबू, उन्हन के बारे में नाहीं सोचबू अपने स्वार्थ के आगे। अब तू शुरू होई गयो बुढ़ऊ। ए मलकिन, ई जौन सबके बाती पे जौन चिढ़त बाटिउ ना, ई ठीक नाहीं, गलत करत हू, गलत। अपने स्वार्थ के लिए अपने बेटवन के जौन जिंदगी खराब करत बाटिउ, ई गलत है, गलत। ठीक है, तू काहे न अपने मन से, अपने दिल से, ई दिमाग से हटाई देतू कि तोहार बेटवे तोहरे हुआ। अरे शादी के बाद थोड़ा बहुत चेंजिंग आवेला बच्चन में, लेकिन इतना नाहीं कि अपने महतारी बाप के भुलाए जइहें। और वो मेर हमरे सब लोग संस्कार नाहीं दिए ही कि महतारी बाप के भुलाए जइहें, हैं? तू काहे नाहीं समझत हू? अपने दिलो दिमाग से हटाई दियो। शादी ब्याह तो करही के पड़ी, चाहे हमरे लोग करवाई और चाहे हमार लड़के अपने मन से कइ लिए। का चाहत बाटू, अपने मन से कइ लिए, हैं? शादी ब्याह होई जाए, अपने परिवार में खुश रहिहें, तो हमरे नाहीं देख के खुश रहब? तू नाहीं चाहतू हमार लड़के बच्चे खुश रहें? काहे अपने स्वार्थ के लिए अपने बेटवन के जिंदगी खराब करत बाटू? ई ना सोचो कि शादी ब्याह हमार बेटवा बेटवा नाहीं रह जाई, खाली मेहरारू को होई जाई। ई ना सोचो, ठीक है? प्यार नाहीं महतारी से केहू बांट सकत है। महतारी के प्यार जौन रहत है ना, उहे रहत है, उहे। अपने बेटवन के दुश्मन ना बनो, दुश्मन, ठीक बा? अबहिन तोहार लड़के नाहीं कुछ बोलत हइन, आगे सोचिहें ना, उन्हन के दिमाग में आई कि नाहीं आई कि हमार महतारी बाप हमार बियाह शादी नाहीं करावत बाटिन, हैं? तब कहूँ कह वही लिहे, तब तू नजर से गिर जाबू, गिर। तो उन्हन के खुशी जौन बाटे ना, उन्हन के खुशी दियो, हक दियो उन्हन के जौन हक बाटे। ऐसा नाहीं कि अपने स्वार्थ के लिए, अपने ओथू के लिए अपने बेटवन के खुशी छीन लियो। ना सोचो कि हमार बेटवा शादी के बाद हमसे दूर होइ जाई, हमसे केउ छीन लियाई। केउ नाहीं तुहसे छीनी, ना तोहार बेटवा तुहसे दूर होइहैं। आँख मून के भरोसा करो, अपने बेटवन के बियाह करो, ठीक है? हमरे डर लागत है, कहूँ शादी के बाद हमार बेटवा हमसे दूर ना होइ जाए, कहूँ हमार प्यार कहूँ बट ना जाए हमरे महतारी बेटवा का, इहे कुल डर लागत बाटे। जौन तू अपने अंदर डर बैठाए हो ना, ई डर निकाल के फेंक दियो, ऐसन कुछ भी नाहीं होए वाला है। आज बहिनिया बड़की फोन किए रही दीदी, कहत रही, "बाबू हो, बेटवन का कब तक बियाह करबो? मने इतना साल होइ गइन बियाह शादी करे लायक, कब तक करबो? हमरे नजर में दुई लड़की हैं, एक घर का हैं, दोनों बहिन हुआ, बहुत संस्कारी, बहुत अच्छी हैं, कहो तो आगे बात चलाई।" तो हम कहेन, "अबहिन रुकी रहो, पहले तोहरे भौजी से बतुआई लेई, तो तू कहो तो आगे बात बढ़ुआई, चल कर लड़की उड़की देख लियो और शादी बियाह कर डारो बेटवन का, ठीक है? एक ठो अपन बिटियो बाटी, बेटवन का करबू तब तो बिटिया करबू।" सही कहत बाटे ना, शादी के बाद हमार बेटवा हमसे दूर तो नाहीं होइहैं ना, हमार प्यार बटी तो नाहीं ना, हैं? बोला। नाहीं होइहैं तोहार बेटवा तुहसे दूर, और ना तोहार प्यार बटी, ठीक है? तू महतारी हो, महतारी के प्यार तोहार अलगे ही रही, ठीक बा? तू टेंशन ना लियो। ठीक है जी, तब नंद के बोल दियो कि आगे का बात चलावें, दुइ एक दिन में चल के लड़की उड़की देख ली, शादी के दिन ठिकाना धराई दो, बियाह शादी कइके दुल्हन ले आई। ठीक है, हम दीदी के लागे फोन लगा के बोल दी था। 6 महीने के बाद। अरे दुल्हन, तू तो लेट कइ दिहू, नहीं तो देखे लायक ड्रामा रहा। जौन रोए रोए के गाना गाए गाए परछत बाटी अपने पतोहन के, रामू सामू के अम्मा। का बात करत बाटू काकी, सही में? तब मने और का दुल्हन, हम झूठ बोलत हई? उनका मुँह नहीं देखत बाटू, सकलिया 12 बजा बाटे, बेटवन के बियाह किए ही तनिको खुशी बाटे, उन्हें तो बस इहे डर सतावत बाटे कि कहूँ हमार बेटवा हमसे दूर ना होइ जाए, कहूँ हमार पतोहिया हमारे बेटवा में प्यार कहूँ बांट ना दिए। हे भगवान, एकदम से अजीबे हैं, अजीबे। बताओ, दू दू ठो पतोह आइन, हंसी खुशी मना के परछ वर्छ के अंदर ले जाए के चाही। तो इनके मुँहे बनावा सही में देखत है, 12 बजत बाटे, इनके चेहरवा पे कोनो खुशी झलकते नाहीं है। एतना न जानी का बेटवा बेटवा किहे बाटी। अरे लड़के बच्चे छोटुआ रहतिन तब महतारी महतारी किहे रहतिन, अब बड़वार होइ गइन, शादी बियाह करे हैं तो हंसी मना के अपन खुशी से लइके जाए के चाही, तो मुँह बनाए। बेटवनो देख देख का सोचत होइहैं कि हमार अम्मा खुश ना हैं। वही दुल्हनिया जाए दे, कुछ ना बोल, बढ़िया ठोर बाटे, सुन लिया ना तब बवाल कइ देई बवाल। चुपाई मारे जौन अपने लोग करे आए हो कइ लो और अपने अपने घरे चलो। सही कहा तू काकी, इन्होंने बेचारी के जिंदगी फूट गई भाई सास पाई के, हाँ न जानी कैसे निस्तार होई। चल अम्मा, होई गे परछ वर्छ के, अब लई चली त भौजी लोग के अंदर। हाँ हाँ बिटिया, लई चल। चला धीरे धीरे दुल्हन, आ चलो अंदर। ठीक है मम्मी जी। चला दीदी, अपने लोग के पहला रसोई भी अपने हस्बैंड लोग के मनपसंद के खाना बनाई के पूरा कइ देवा गए। हाँ बहिनिया, फोने में बताए रहिन कि हमार फेवरेट खाना छोला और पूड़ी हुए, तो अपने लोग छोला पूड़ी बनाए लेवा गया है। हाँ, एनहू के पसंद छोला पूड़ी हो, एनहू बताए रहिन कि हमार फेवरेट खाना छोला पूड़ी हुए, तेह नाते पहले रसोई में अपने लोग छोला पूड़ी बनाए देवा गया है, अंगुरी चाट चाट खइहैं। अरे दादा, अरे दादा, इतना गम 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 महकत बाटे छोला और पूड़ी दादा, पूरा घरा गम गमाए हैं ई दोनों बहिन। हाँ बहिनी, जब इतना बढ़िया खुशबू आवत बाटे, तो खान कितना स्वादिष्ट होई। ऐसन खाना कुल बनाए हैं कि खाए के हमार बेटवे ना, इन्हन के बस में होई जइहैं, बस में। हमार बेटवे इन्हने छीन लिहैं, छीन, ऐसे खाना बनाए खियइहैं तो। माई लोग का जानत ही कि स्वादिष्ट खाना बनाए बनाए खियाई के अपने मर्दन के अपने बस में कइ लिहैं। अरे वो हमार बेटवे हैं, हमार। हाँ, इनके लोग का खाना फीका होई जाई, फीका हमरे हाथ के खाने का। तो चली था, चली था, हमहू अपने बेटवा के पसंद के कुछ ना कुछ बनाई, जो इन्हन के फेवरेट हुए, उहे बनाई और बनाई के खियाई, जानो इनके लोग के छोला पूड़ी साइड में कइ दिया और हमारे हाथ के बनावा हमारे बेटवा खाए, जानो हमार बेटवा ना हमरे लगे रहे, हाँ, छोड़ के हमें ना जाए। का होत बा दुल्हन लोग? अरे सासू अम्मा, हम आपसे पूछे गइले रहन कि पहले रसोई में का का बनाई, त आप नहाए गए रहे ना, तो ससुर जी से पूछ के रसोई में हमरे सब चली आयन काम करे। ससुर जी कहिन जाओ, वही वो रसोई बाटे, अपन बनाओ जौन बनाए का है। हाँ तो सासू अम्मा, आपके दोनों बेटवन के मन पसंद के हमरे सब है छोला पूड़ी बनाए ही, ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है बाटे, जौन बनाए हो। अब जा देखो, कुछ और काम हो तो ओका कुल कइ लियो। ठीक है सासू अम्मा। नानी लोग छोला पूड़ी बनाई हमरे बेटवन के लिए। अरे हम आलू का पराठा जाई थे बनावे अपने बेटवन के, ई छोला पूड़ी फेल है, फेल। हाँ, एका किनारे कइ दिए, आलू पराठा हमार लड़के खइहैं। हाँ, हमरे हाथ के हमार लड़के खाना खा लेन, उनके पेट हमरे हाथ के खाने से भरत है, ना कि मेहरारून के हाथे से भरी। कैसन लाग ससुर जी खाना? बहुत अच्छा पतोहा लोग, बहुत अच्छा पूड़ी और सब्जी बनाए हूँ, गजब। और आप लोग के जी, आप लोग के कैसन लाग हमरे लोग के हाथ के छोला पूड़ी? बहुत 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 टेस्टी, बहुत टेस्टी छोला पूड़ी बनाए हो। हाँ गजब, बहुत अच्छा है, स्वाद बहुत अच्छा है। ए बेटवा लोग, हई देखो तोहरे के लोग खत्ती आलू का पराठा अपने हाथ से बनाई के लेके आए हैं बटर लगाई के। लियो इहो खा बेटवा। अरे अम्मा, छोला पूरी के आगे आलू का पराठा के खाई? अम्मा, आलू का पराठा रख दे, बाद में हमरे सब खाई लेबे, लेकिन अबहिन छोला पूरी के आगे आलू का पराठा फीका है। हे मलकिन, लाओ तनी छोलवा के सब्जी तनी और देव त, बहुत बढ़िया बना बा, बहुत बढ़िया बना बा, पेट भरि के लेकिन मन नाहीं भरत बा। हाँ, हाँ जी, काहे नहीं दीत है? हमहू का दू चार ठो पूरी और छोला का पूरी और दे दियो। ठीक है जी। बताओ ले हाल, आज जिंदगी में पहली बार, पहली बार ऐसन भा है कि हमार दोनों बेटवे हमरे हाथ के खाना छोड़ दूसरे के हाथ के आज बड़े चाव से खात बाटिन। नहीं तो बिना हमरे हाथ के खाना खाए उनका सबका पेट नहीं भरत रहा, पेट। आज पहली बार ऐसन भा है। बहुत तकलीफ, बहुत तकलीफ होत बाटे हम्मे। यही नाते हम शादी नहीं करवावत रहन अपने बेटवन का, यही नाते नहीं करवावत रहन। ऐसे धीरे धीरे, धीरे धीरे हमार बेटवन हमसे दूर हो जाइए, हमसे दूर, हमसे दूर हो जाइए हमार बेटवे। अब हमार बेटवे हमार नहीं, अपने मेहरारू के होइ जइहैं, मेहरारू के, मेहरारू वाली करिहैं। एको दिन नहीं आए बे मेहरारू के, महतारी के हाथ के खाना भुलाई गई ने। अरे सासू अम्मा, कहाँ चली गयो? आओ बैठो, अब तो खाई लो। तब हनवा पूछन, चलो खाई लो, कहो बहन नहीं खाब। आओ सासू अम्मा, सासू अम्मा, आओ गरम गरम अपना खाई लो। का करे लोग, अभी हमरा भूख नहीं लागा। दीदी, ई सासू अम्मा का होई गए? पता नहीं बहिनिया, का भे सासू अम्मा का अचानक। जय हो तुलसी मैया, जय हो तुलसी मैया, हे तुलसी मैया, ऐसे ही हमरे आंगन के शोभा बढ़ाए रहू, हमरे घर परिवार पे आपन आशीर्वाद बनाए रहू, दुखे दुखवा के कोसों दूर रखियो, हमार परिवार हमेशा खुश रहे, खुशहाल रहे, ऐसे ही आशीर्वाद बनाए रहो तुलसी मैया हो। हे भैया, मेहरारू तो भगवान हमरे सबके बहुत बढ़िया दिए हैं, बहुत समझदार और बहुत अच्छी और बहुत संस्कारी। हाँ भैया, ई बात तो सही कहत बाटे, नसीबदार रहन हमरे सब, जौन इतना अच्छा परिवार पाही समझदार। हे भैया, हम काव कहत हई ना कि अम्मा पापा से एक बार बात करा जाए, कहूँ घूमे टहरे जाए के लिए। अपने लोग का ऑफिस के छुट्टी भी लाग बा और शादी का एक महीना होई के कहूँ लइके गवा नहीं घुमावे टहरावे। तो सोचत हई ना, हमरे सब है दोनों जने अपन अपन मेहरारू लइके एक हफ्ता के लिए कहूँ बाहर चला जाए। अरे भैया, ते तो हमरे मन के बात छीन ली है। सही कहत बाटे, बहुत कुछ हमरे लोग के लिए जब ई दोनों बहिन करत बाटी, तो इनके खुशी के लिए हमरहू सबके कुछ फर्ज बनत है करे के। घुमाए टहराई देवा चाहिए ना, तो इनके लोग भी खुश हो जाइए, खुश। तो अब्बे हम अम्मा और पापा से बात कई के फाइनल करा जात है। ए पतोहिया बच्चा लोग आ गए। हाँ ससुर जी। अरे पतोहिया बच्चा लोग, उ चाय चाहत रहा, चाय बन गया बाटे कि बनावे बाकी है? बस ससुर जी, यह पूजा हमरे दोनों बहिन करा जात रहा, कई कई यह रसोई में ही जावा जात रहा चाय पानी नाश्ता के लिए। अच्छा, अच्छा, ठीक बाटे पतोहा बच्चा लोग, पूजा पाठ कइलो, तब दिहो चाय बनाई के, कोनो घाई नाई है। यह का पूरा परिवार इकट्ठा होइके मीटिंग करत बाटे? का हुआ था तनी सुनी तो? हे पापा, आपसे कुछ बात करे के बाटे। का बात करे के बाटे बेटवा? बोल, का भाई? बप्पा, भैया इहे कहे चाहत बाटिन कि शादी के हमरे सबके एक महीना होई गए, तो हमरे सब सोचित है अपन अपन मेहरारू लइके एक हफ्ते के लिए कहूँ घूमे टहरे चला जाई। अरे वाह दीदी, अपने लोग के हस्बैंड कितना अच्छा है, कितना हमरे लोग के बारे में सोचत बाटिन ना। हाँ, हमरे सबके घूमे जाए का प्लान बनावत बाटिन घूमे। हम तो मनाली जाबे, मनाली इनके साथे। हाँ रे बहिनिया, लाखों करोड़ों में एक है, लाखों करोड़ों में। हाँ, हमन के बारे में सही में बहुत सोचत बाटिन। हमहू वहीं जाबे मनाली में। काल मनाली में बहुत ठंडा मौसम बाटे, तो वहीं जाब, यहाँ तो मार गर्मी हुआ था। घूमे टहरे के तो हमरे दोनों बेटवन के शौक नाई रहा। ई जरूर, ई जरूर इहन दोनों मिलन के मेहरारू कहे हुई हैं कि हमें यहाँ जाए के बा, वहाँ जाए के बाटे। तब्बे हमार बेटवा बोलत बाटिन। तो का कहत बाटे पापा, ले जाई घुमा टहरा लाई अपने अपने परिवार के? हाँ, हाँ बेटवा, काहे नहीं, जरूर ले जाओ, घुमा टहरा लाओ। सबके मन कहत है हम थोड़ा शादी के बाद घूमी टहरी, तो जाओ अपन अपन परिवार ले लो, जहाँ तो लोग के मन कहे तहाँ ले जाओ, अपन घूमो टहरो, एंजॉय करो बच्चा लोग। तो ठीक है पापा, तैयारी हमरे सब आज से शुरू कर दी था, टिकट मिल जाई तो बिहाने हमरे चारों जने निकल जाओ घूमे टहरे के लिए। ठीक है बच्चा लोग, ठीक है, तैयारी कर लो अपन, हाँ बंदोबस्त कर लो, जाओ घूम टहरी आओ। ऐसे कैसे हम अपने बेटवन के ई दोनों मिलन के साथे भेज दी घूमे टहरे के लिए? हाँ, एक तो ऐसे एक महीना आए होई गए, हमार बेटवा हमरे लगे जल्दी बैठती नहीं, हाल चाल हमार नहीं लेतिन कि अम्मा कैसन है, कैसन नहीं हो, जब से शादी भय बा। अब घूमे टहरे एक हफ्ता के लिए हमसे दूर हो गई है, तो इन्होंने और अपने बस में कैली हमरे बेटवन का। शादी के पहले रहत रहा, ऑफिस से आवत तो महतारी का हेरत रही हमार बेटवा, हमार अम्मा कहाँ आइन, हमार अम्मा कहाँ आइन। अब शादी के बाद ऑफिस से आई है तो मेहरारू हेरत ही, मेहरारू, हमार मेहररुआ कहाँ बा, हमार मेहररुआ कहाँ बाटे। हमार बेटवन के हम दोनों मिली ना, छीन ली हमसे छीन। हमार बेटवा ई दोनों मिलन के लइके चला जाई घुमावे टहरावे ना, तो एकदमे से हमार बेटवा हमें भूल जाई, हमसे दूर हो जाई, बहुते दूर हो जाई। नहीं, नहीं, हम अपने बेटवन के अपने से दूर ना होए देबे, हम कहूँ ना जाए देबे इन्हन के साथे, कहूँ ना जाए देबे हम। एक हफ्ता का, हम एक दिन के लिए नहीं जाए देबे इन्हन दोनों मिलन के संगरी अपने बेटवन का, नहीं जाए देब हम, नहीं जाए देब। हम ही कुछ दिमाग लगाई के ना इनके सबके कैंसिल करवाई के रहब हम, कहूँ ना जाए देब हम। अरे मोरे मैया रे दादा, अरे बाप, टूटी के लागत बा हमारे कमरिया रे दादा। सासू अम्मा। का भा मलकिन? अरे दादा रे दादा, पता नहीं कैसे अचानक हमरे अखिया समनवा निहार होई गए, चक्कर खाई के गिर गए हम। अरे बाप रे, अरे बाप, ई का होइगा अचानक? ए बेटवा, अपने अम्मा का ले चलो, खटिया पे लेटाओ तो, बुलाई डॉक्टर का। हाँ, हाँ पापा, ले चली था। ए बेटवा, जल्दी से फोन लगाओ कोनो डॉक्टर का, बुलवाओ अपने अम्मा के चेकअप कराओ, का भइ। हाँ, हाँ पापा, लगाई तो फोन, हम डॉक्टर के जल्दी से बुलाई था। अरे नहीं, नहीं बेटवा, कोनो जरूरत नहीं बाटे डॉक्टर का, बस हमें आराम का जरूरत है, आराम का। आराम हम दो चार 10 दिन करब ना तो सही होइ जाई। वो का है ना, शादी का एक डेढ़ महीना होइगा, भागा दौड़ी और काम दुनिया भर का, फिर वही में हमें लागत बा कमजोरी आइगा, कमजोरी। आराम करब ना तो ठीक आइ जाई। अरे अम्मा, लेकिन डॉक्टर के बुलावल जरूरी बाटे ना, अचानक काहे गिर गए, कैसन अन्हियार होइ गए तोहरे आँखी के सामने? हाँ, जाने तो जरूरी बा ना। अरे बेटवा, कहत है ना, कुछ नहीं, बस कमजोरी होइगा बाटे, दो चार 10 दिन आराम करब ना तो सही होइ जाई बाबू हो। कौनो बात नहीं सासू अम्मा, आराम करो, अब खटिया पर से उतरे के कौनो जरूरत नहीं बाटे। हाँ, बहुत फुदुर फुदुर करेली यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ दौड़ दौड़ के, कुछ भी करे के जरूरत नहीं बाटे, हमरे दोनों बहिन स्कूल संभाल लेबे, टेंशन न ले सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, आज के बाद तुम्हें खटिया पर से उतरे नहीं देबे, जौनी ठिकाए नहीं जाबो। खूब सेवा पानी करब ना, तार तबियत पानी एकदम से ठीक होइ जाई, ठीक है। हाँ। अरे दुल्हन लोग, तोह लोग परेशान ना हो। अरे बूढ़ा के देखभाल करे खातिर ना हम और हमार बिटिया काफी है, काफी। हाँ, बेटवा लोग घूमे टहरे जाए के प्लान बनावत हइन, प्लान बनाओ, तैयारी करो, जाओ तोह लोग घूम टहरी आओ, जाओ। अरे नाहीं, नाहीं पापा, कैसन बात करत हो? अम्मा के तबियत नाहीं सही बा और हमरे सब घूमे टहरे जाई, अम्मा ठिकाई जाई तब देखा जाई। हाँ ससुर जी, सासू अम्मा जब एकदम ठीक होइ जइहें तब हमरे सब घूमब टहरब। अबहिन थोड़ी ना अच्छा लागत है सासू अम्मा बीमार घरे पड़ी रहे और हमरे सब जाई घूमी टहरी। हाँ ससुर जी, घूमे टहरे तो जिंदगी भर है। सासू अम्मा के अगर कुछ होइ जाई तो हमरे सब जिंदगी भर अपने आप के माफ ना कर पाइब। तो सेवा करे के मौका मिला बाटे तो हमन के सेवा करे दियो। हमरे सब कहूँ नहीं जाब घूमे टहरे, ठीक होइ जइहें तब देखा जाई। ठीक है पतोहा, बच्चा लोग, जैसन तोह लोग का इच्छा। ठीक है अम्मा, तुहाँ कमजोरी होइगा बाटे तो हम जाई थे बाजारे, फल फ्रूट कुल लेके आई थे दोनों भाई मिलके। और जब डॉक्टर के नाई बुलावे देती तो खाए पिए के ध्यान दियो तहार अपन। ठीक है बेटवा। भैया गाड़ी निकाल, मोटरसाइकिल चल ले आवा जा बाजारे से अम्मा खातिर फल फ्रूट, काजू बादाम, पिस्ता उस्ता। हाँ भैया चलो। सासू अम्मा, हम तेल ले आई थे, बढ़िया से तेल लगाई के पूरा देह शरीर सार दी थे, दर्द होत होई तहार। ठीक है दुल्हन, हम जूस वूस ले आई सासू अम्मा बनाई के तोरे खातिर। ठीक है दुल्हन। आराम करो मलकिन, हमहू आई था, बाय। ठीक है हो। घूमे जइहें हमरे बेटवन के लइके हफ्ता 10 दिन खातिर। अब देखी थे कैसे जाबो तोहरे लोग, जब जब जाए के सोचबो तब तब ऐसे नौटंकी करब तब तब। हाँ, अपन ही बेटवा पतोहे से ना दूर रखब दूर, जानो हमार बेटवा हमार रहे हमार, हमसे दूर ना हो पावे। दीदी, नहवाए दिहू सासू अम्मा के? हाँ बहिनिया, सासू अम्मा के नहवाए धवाए के बार बार कुल झाड़ दिए ही, बस उनके नाश्ता पानी करावे बाकी है। तो दीदी, नाश्ता पानी भी तैयार है उनके, पूरा फल फ्रूट काट लिए है, ले चली थे उन्हें खियाई थे। हाँ छोटका, चलो उन्हें खियाई देवा जाए दोनों जने मिलके, नहीं तो आनाकानी करिहें, खइहें नहीं। चलो। हाँ दीदी, चलो। तना सेवा, तना सेवा ई दोनों पतुआ हमार अपने सास के करत बाटी ना कि का बताई। बेटवा, आज के जमाने में ऐसन पतुआ मिलब ना मुश्किल है, मुश्किल। हमरे सब नसीबदार रहन जौन इतना अच्छा परिवार मिला बाटे, इतना समझदार। नहीं तो आज के टाइम पे केहू सास वास के इतना सेवा वावा करत नाहीं है जितना ई दोनों बहिन करत हईं। हाँ बप्पा, ई बात तो सही कहत हो। छोटुआर बच्चन के जैसे देखभाल सेवा पानी कई जात है, वैसे दोनों पतुआ अपने सास के करी। हम अपने पतोहन से एकदम खुश होइ गए, खुश। ए बच्चा लोग, जैसे बुढ़िया ठिकाए ना, वैसे ही टिकट निकाल लो और दोनों पतोहन के हमरे ले जाओ, घुमाओ टहराओ और उन्हन के थोड़ा मन बहले ही, घर ही में हैं जब से शादी कइके आए हैं। ठीक है बप्पा। का बताई बहिनी, हम इतना खुश है, इतना खुश है, इतना खुश है ना कि का ही बताई, हमरे खुशी का ठिकाना नहीं है, ठिकाना। हाँ बहिनी, आज 15-20 दिन से इतना बढ़िया नौटंकी करत है ना कि घरा वाले सही जानत हिन कि हम बीमार होइ गई, बीमार। ई नाई जानतिन कि हम ई कुल नाटक किए रहन, नाटक। नाटक? हमरे बेटवन से हमसे दूर करिए हमार पतोहा लोग, हैं? ऐसे कैसे दूर करे दिया भाई? हम ना दूर होए दियब। हम अपने बेटवन के प्यार ना ऐसे हम बांटे थोड़ी ना दियब, हम बांटब नहीं। हाँ माई लोग, जब से शादी कइके आए रही, हमरे बेटवा के अपने तरफ खींच लिए रही, खींच। नाहीं तो हमार बेटवा जैसे ऑफिस से आवे, माई माई हियरे, और शादी के बाद दुलहिन दुलहिन करे, दुलहिन दुलहिन। जब से बीमार पड़ी है, नाटक किए है ना, तैसे हमार बेटवा जैसे ऑफिस से अइहैं, हमरे ही लगे अइहैं, हमरे ही लगे। खुश है हम, बहुत खुश। अब तो हम सोचत ही ऐसे नौटंकी जिंदगिया भर करे रही। हाँ, बीमारी के जानो हमार बेटवा हमरे ही लगे रहे हरदम। अपने बेटवा पतोहे के हमेशा हम दूर रखब, दूर। हाँ। सासू अम्मा। ये बाप रे बाप, ई दोनों पतोहिया आई गई का? अरे माई हो, आई गई दुलहिन, बड़ा कमरिया पिरात बा या दुलहिन। अरे सासू अम्मा, बस करा बस, ई पोल पट्टी तहार ना खुल चुका बाटे, खुल। ई जौन तू नौटंकी किहे बाटू बीमारी के, कौनो बीमार धीमार नाई बाटू। ई कुल जौन करत हूँ ना, कुल हमरे सब सुन लिहन। हे, ई का सुनत हई दादा हम? इतनी नौटंकी बाज है सासू अम्मा तू, हाँ? इतना नौटंकी, इतना ड्रामेबाज, ई कुल ड्रामा करे के का जरूरत चली जाई था हमेशा हमेशा के लिए घर छोड़ के, तुहे, तोहरे परिवार के, तोहरे बेटवा के छोड़ के। लइके रहो। ए जी, कहाँ हयो ससुर जी? का बा पतोहिया बच्चा, फिर खराब होइ गया का बुढ़िया के तबियतवा? ससुर जी, बूढ़ा का तबियत खराब कब रहा? बूढ़ा क कौनो तबियत खराब नहीं रहा। नौटंकी किए रही, नौटंकी, ड्रामा किए रही कुल। ड्रामा? हाँ, ड्रामा किए रही तहार माई। अरे, जब तहार माई तोह लोग के जब इतना मानत मोहात रही, हैं, उन्हें डर रहा कि कहूँ मेहरारू आवे के बाद हमार बेटवा हमसे अलग ना होई जा, हमसे दूर ना होई जा, प्यार मोहब्बत बट ना जाए, तो काहे शादी बियाह कइ लियो है? काहे हमरे सबके जिंदगी खराब कइ दियो? ये सब जब से शादी कइ के आई तब से अजीब अजीब हरकत करत हिन, कुछ समझ नाहीं पाएन हमरे सब है। लेकिन आज पूरा पक्का कुल समझ में आइगे कि काहे ये हरकत करत रही कुल मेर के। जब से आही तब से हमरे लोग के लगे ना बैठे दिए, तोहरे लोग से ना बात विचार करे दिए, ना कुछ भी, मतलब घूमे टहरे जाए लागन हमरे सबे तो नौटंकी कइ ली कि बीमारी के कि हमरे सब ना जा पाई। आखिर ई कुल काहे हुआ था? अरे बुढ़िया, ई कुल का सुनत हई हम? ते एतना गिर जाबे हम नाहीं जानत रहेन, हैं? एतना ते पतोहिन से दुश्मनी करत बाटे। आखिर पतोहियो तो कोनो हक बाटे कि नाहीं हमरे बेटवन के ऊपर? शादी बियाह कइ के आहिन, उनका हक बनत है कि नाहीं? कि खाली बस तू ही महतारी हो, तू ही खाली हक बनत है? एतना ना बेटवन के बांध के रखो कि बेटवे कहूँ खुल के जिंदगी भी न जी पावे। महतारी हो, महतारी खान रहो। जी रहे तो सासू अम्मा इहे चाहती ना कि इनके बेटवन के लगे हमरे सब ना रही, तो रहे ये अपन बेटवन लइके, हमरे सब जाइत है। अरे मलकिन, ऐसे हमन सबके छोड़ के ना जाओ मलकिन, ऐसे ना जाओ छोड़ के मलकिन। वो का है ना कि अम्मा हमरे सबके बहुत मानत मोहात ही, एक छिन हमरे सबके दूर नाहीं देखे चाहत, यह नाते ओका बर्दाश्त नाहीं भय कि हमसे ज्यादा केउ हमरे बेटवन का माने मोहाए। हाँ, तो नाहीं छिन दूर कइ सकती ना, तो लइके रहो ना अपने माई के, हमरे सब जाइत है। नाहीं चाहिए हमरे सबके ऐसन परिवार, ऐसन ससुराल, जौन हमेशा निगरानी रखे कि हमारे बेटवा पतोह का करत हिन, का नाहीं, हैं? अरे, कोनो प्राइवेसी भी रहत है हमरे सबके कि नाहीं रहत है, लेकिन बूढ़ा उहू में घुस जात ही, उहू में हमरे सबके बैठत उठत देख लिहे, बोलत बतुआत देख लिहे, तो आ जइहे टिप से बिना आवाज दिए, बिना कुछ किए। ई सब अच्छा लागत है? ई कुल हरकत पहले से करत रही, लेकिन हमरे सबके समझ में नाहीं आवत है। अब सब बरोबर समझ में आई गए। वो लोग का ऑफिस से आवे के बाद हमरे सबके कामे में भिड़ाई देत रही कि हमरे बेटवा लगे बैठ ना पावे, बोल ना पावे, बतुआ ना पावे। इन्हें डर रहा ना कि हमार पतोहिया हमरे बेटवन के बस में कइ ली। हट जाओ हमरे लोग के रास्ते से, हमरे लोग के जाए दियो। नहीं, नहीं मलकिन, हम नहीं जाए दिया। अगर तू जाबू छोड़ के, तो हमहू चलबे तोरे साथे, हमहू नहीं रहब यहाँ पे। अरे बेटवा, ई का कहत हयो? सही कहत बा हमार बेटवा, सही कहत बाटे। बूढ़ा तुहें ज्यादा परेशानी दिक्कत बाटे ना, तो हमार बेटवा पतोहिए जाथिन ना, हमहू जाइत है, हमहू जाइत है, तू रहा यहीं अकेले। ए बड़की दुल्हनिया, छोटकी दुल्हनिया, हाथ जोड़ी थे, बहुत बड़ा गलती होइ गया, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो। हम अपने बेटवन के प्यार मोह में बहि गए रहन, बहि। हम सोचत रहन कि हमार बेटवे खाली बस हमार रहे, हमार सुने और केहू के नाहीं है नाते, तो हम जल्दी इनन के बियाह नाहीं करत रहन एकरे डर के नाते। अब बियाह करे के बाद देखी त हमेशा मेहरारू मेहरारू करत रही, तो हमसे देख नाहीं गए, यह नाते हमें ई कुल करे के पड़ा है। बेटवन के मोहन करे के पड़ा है, बेटवन के मोहन। लेकिन अब हम समझ गए कि हमरे लड़के बच्चन में जौन खुशी रही, वही महतारी बाप के भी खुश रहे के चाही। लड़के बच्चन के बांध के नाहीं रखे के चाही। हमें समझ में आइ गे दुल्हन, हमें माफ कइ दो ये दुल्हन लोग, हमें माफ कइ दो, हमें ना छोड़ के जाओ, हमरा ना छोड़ के जाओ, हमें आइंदा ऐसन गलती नाहीं करबे। तो लोग के जहाँ जाए के बा तहाँ घूमो टहरो, कौनो रोक छेक नाहीं बाटे। अब कौनो पाबंदी नाहीं लगाए, कौनो रोक छेक नाहीं लगाए बे दुल्हन। खाओ अपने बेटवन के कसम, दूनो, दूनो बेटवन के कसम खाओ कि आइंदा ऐसन गलती नाहीं करबे, हैं? बेटवा पतोहे में ताका झांकी नाहीं करबू, हैं? रोक छेक नाहीं लगैबू। हम अपने दूनो बेटवन के कसम खाई थे, कौनो ताका झांकी नाहीं करबे, कौनो जलन नाहीं रखब। उनके हक बाटे अपने मर्दन से प्यार करे के, मोह मरे करे के, खाली हमरे नाहीं बाटे, उन्हन के हक जरूर मिली। ए पतोहिया बच्चा लोग, एक बार मौका दे दो अपने सास के, दे दो। बेटवन का मोहन किही है, जौन किही है, गलत किही है, हमहू समझित है, लेकिन तोह लोग माफ कइ दो, एक बार मौका दे दो, अपने बेटवन के कसम खाए ही तो एक बार मौका दे दियो। हाँ मलकिन, माफ कइ दो हमरे महतारी के, आ छोड़ के जाए के बात ना करो, एक बार मौका दे दो अम्मा के, आइंदा ऐसन गलती नाहीं करी अम्मा। हाँ मलकिन, माफ कइ दो, अम्मा के तरफ से हमहू हाथ जोड़ के माफी मांगित है। ठीक है, तो लोग कहा था तो एक बार मौका दे दी थे, आइंदा ताका झांकी और रोक छेक लगाई ना तो ठीक नाहीं बाटे। लगाई दुल्हन, नाहीं लगाई, जितना हक हमार बा अपने बेटवन के ऊपर, उतने हक तोहरे लोग के बाटे। जैसे मन तैसे रहो, कौनो रोक छेक नाहीं लगाई। ठीक है, तब माफ कइ दी थे सबका। तो बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो, और हमरे चैनल पर अगर नए हो तो चैनल सब्सक्राइब कइ लियो, वीडियो के लाइक कइ दियो।